गोड़ मुँह धुआई के ओकरे बाद में आओ, हम खाना परस दीत है, और खाई ला दूनो जनी, और 1 घंटा आराम कइ लियाओ। ठीक बाटे अम्मा। वैसे सलोनी बच्ची, काहे नहीं तू स्कूलवा वाला ड्रेसवा पहिरे रही, घर के ड्रेसवा काहे पहिर के चली गई हो? अरे अम्मा, ही कती मास्टर साहब ने खूब बोलिन ना। हाँ सलोनी बच्ची, डांट खाई मास्टर साहब से? अरे नाहीं बड़की अम्मा, कहाँ दियो है, कुछ नाहीं डांट वाट खा रहे, नहीं आज हमार मन करता, ई नाते पहिर के चली गएन। हाँ, रोज डरिया स्कूली का पहिरत पहिरत हमारे जीव कचाई गए रहा, इसे आज हम एका पहिर के गए रहन, जींस और टॉप। अच्छा ठीक बाटे सलोनी बहिनी, लेकिन आगे से स्कूल के ड्रेस पहिर के जाए के चाही, जानू, नियम कानून के साथ चले के चाही कि मास्टरो साहब ना कुछ कह पावे, ठीक है? अब हाली हाली आओ तोहरे दूनो जनी, जल्दी से खाना पानी खाई आओ। चली था, तोहरे लोग देर ना लगायू, जल्दी आयू। ठीक है अम्मा। हे नंदनिया, देखे रहे रे उ लड़कवा, केतना लल्लन टाप लागत रहा, और हम्मा त घुरते जात रहा, घुरते जात रहा, निहरते रहा, एकदम हमें लाइन पे लाइन मारत रहा। नंबरवा दियत रहा, लेकिन तही नाहीं नंबरवा हमें ओकर लिए दिए। वैसे नाहीं तो ले लियोतेन तो रोज बोलतेन, बतुआतेन, और गिफ्ट के गिफ्ट हमें दिए तो रोज लाए लाए के एक नीक नीक चीज, और पहिरतेन ओढ़तेन, स्टाइल दिखाउतेन, लेकिन तही नाहीं नंबरवा लिए दिए। अरे पगलान हो सलोनियो, ऐसन काम नाहीं करे के चाही जानियो, ई कुल नाहीं करे के चाही, पढ़े जाते हो कि ई कुल करे जाते हो? कहूँ जान पइहो ना बड़की अम्मा, अम्मा तब बतइहैं। हाँ, हमें का करे के बाटे, हम तो ई कुल मेर नाहीं है, जैसन तू है। अरे ये सब में बनहु के नाहीं, एकदम भट्ट गवार, बैल बुद्धि, कथू करम लायक नाहीं। हाँ, हम तो मॉडल है मॉडल, हम स्टाइलिश से है स्टाइलिश, तब तो हमरे ऊपर कुल लाइनिया मारत है, तोहरे ऊपर नाहीं मारत है तो तू का जानो कदर। नहीं नहीं, तू अपने ऊपर मरवाओ लाइन फाइन, हमें नाहीं जरूरत है लाइन साइन मरवावे के। जा दादा, ना तू नंबर लेबू, ना नंबर हमें लिए देबू। हाँ, ऐसा तोहरे जाहिल गवार यस बनी रही हम जिंदगी भर, पर ई ज्यादा दिन तक चले वाला नाहीं है। हम ना, दो चार रोज में देखे ओका ऐसन लड़का पटाइब ना कि हमार हर जरूरत पूरा करी, बस परेशान ना हो। और तुहू हमें नाहीं रोक पाइबू ई कुल करे से। अरे बहिनी, ई त हम का सुन लिहन दादा, हमरे त जैसे हुक्कड़ी पुक्कड़ी बंद होइ गए। हमार बिटिया तो कितनी गड़ू गंभीर रही, लेकिन मझिला का बिटिया, हाय रे मोरी मैया रे दादा रे दादा, ये भीतर भीतर इतना गुलगुला पकावत हिन कि केहू जानत नाहीं बाटे कि कितना मीठा है। ई कुल बात हमें मझिला से कहे के परी, नहीं है ना, नकिया कटवावे में देर ना लगइहैं। हाँ, हमें इनके मुँह काला करे के है, लइका लइके कहूँ भाग वाग गई तो हमरे गउँवा में मुँह देखावे लायक नाहीं रहि जावा चाही। बात तो करे के परी मझिला से, हाँ, कि दूनन के हाथ पियर कराए के और अपन शादी ब्याह कइके मुक्ति पाए जावा जाए। हाँ, फिर अपन जइहैं ससुरे, जौन हमें ना कही तौन करिहैं। हाँ। अच्छा चलो जल्दी से घरा, तब लइका फइका के बारे में सोचियो। अम्मा अगोरत होइहैं खाना परस के, चलो। हाँ हाँ चलो, बढ़िया है। ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे, ककड़ी में, ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे, ककड़ी में। दूल्हे की बहिनी तोरन को गईली, वही चोर लागई, बदमाश लागई, वही लखनऊ सहरिया बिकाए लागई, ककड़ी में। ककड़ी में बतिया हजार लागे, ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे, ककड़ी में। अरे छोटकी, तै यहाँ बैठी बाटे, पूरा घर छान मारन, आ तू यहाँ का करत बाटिउ? का हुआ जेठाना, भाटा आटा भूजे के रहा, का जाना हम हेरत रही। अरे जा छोटका, तोहसे आए रहन कुछ बात बतुआए, आ तू ऐसन बात बोल दियलिउ ना कि सुन के हमार खोपड़ी नाचे लागत है। एक बात बताई छोटका, भाटा भूजियो बाद में, जौन हम कहे आए हैं ना, ओका कान खोल के सुनो। हम का कही त छोटका, काहे ना दूनो बिटियावन के बियाह कई के हाथ पियर कई के उनके ससुरे भेज दिया जाए। का कहत है जेठाना, तार दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा है? हमार बिटिया तुम्हें इतना भारू लागे लागे है? अबही कै साल का है हमार बिटिया, हैं? अबही 18 साल का है हमार बिटिया। और कहत है लागे से बियाह कई के ओका हम भगाए जाई अपने घर से। अबही हमार बिटिया पढ़ी लिखी, हाँ, अबही बियाह शादी के कौनो जिक्र नहीं हुई, हाँ, ओकरे। जानियो, अबही जब 20-25 साल का हुई जाए हमार बिटिया, तब कौनो बात हुई शादी बियाह के बारे में। अबही तो हम बियाह शादी के जिक्र नहीं करे चाहित। अब तुहू ना करियो जेठानो, सुन लियो हमार बात कान खोल के। अरे छोटका, हमार बतिये नहीं सुनती हो, अपने वाली झोंके ही हो। अरे 18 साल पे बियाह नहीं करबू त कब करबू, कब करबू अपने बिटिया के बियाह? अबही जल्दी हमार बिटिया 20-25 साल का नाई होई जाए, तौधी ओकरे बियाह शादी के बारे में हम सोचब नाई। आ तुहा अपने बिटिया के बारे में ज्यादा चिंता फिक्र हुए, त तू अपने बिटिया का बियाह कई जा रहा। अरे छोटका, जुग जमाना इतना खराब बाटे, आ तू कहत ही कि अबही 20-25 साल बाद करबे। ठीक बाटे छोटका, जब नाई करबू अपने बिटिया का बियाह अबही, त हमरही बिटिया का बियाह कइ डारो। मने अबही जौन जबान सुने हन तोहरे बिटिया बाटे, ना तू हमरे बिटिया खवावत हियो, ना पहिरावत हियो, समझियो? और ऊपर से हमरे घर में आई हू, षड्यंत्र रचत हियो, हमरे बिटिया के खिलाफ हम्मा भड़कावत हियो, हाँ? ये जाल बिछावत हियो हमरे घर में। ऊपर से आई हू तुहू और तोहार बिटिया हमरे ऊपर बोझ बनी हू। तोहार जौन पियक्कड़ मर्द बाटे, ना कुछ कर पावे, ना ढह पावे, ऊपर से पी के पड़ा रहत है। हमरे तोहरे परिवार का देखा भाला जाता, तू हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावत हू, और तू हमरे बिटिया का, हाँ? कौन ऐसन बात सुन ली जौन हम सुन के दाँत के तरे अंगुली दबोटब? राम कसम छटकाओ, हम झूठ नाई बोली थे, हम अपने काने से सुने हैं, दोनों बतुआत रही। कहत ही तोहार बिटिया हमरे बिटियावा से कि एक ठो लवंडा रहा, जौन लल्लन टाप लागत रहा और नंबरवा दियत रहा, लेकिन हमार बिटियावा दिहे नाई दिहिस। खबरदार जेठानो, फिर से अगर हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावे के कोशिश करी तो, हाँ, हमसे बुरा के हुई नाई, बताई देत बाटे। ओ देखो, इनका इतना हिम्मत बढ़ गया हमरे बिटिया का उड़ावे का है। लल्लन टाप मने जनते ही, जाहिल गवार औरत, कुछ नहीं जानत ही, सिर्फ लांछन लगावे के हमरे बिटिया के ऊपर जानत ही। अपने बिटिया के नीक, हमरे बिटिया के बेकार कहत ही नहीं है। नहीं छोटका, हम नहीं जानी थे लल्लन टाप का हुआ था, हमें जनाहू के नहीं बाटे। बस हम ये जानी था कि अपने बिटिया के बियाह नहीं करे चाहती हूँ तो ना सही, भले हमरे बिटिया का बियाह कर दियो। हाँ, हमरे बिटिया का बियाह कर दियो, हम छुट्टी पाई जाई। ठीक है, इहे चाहती ना कि तोहरे बिटिया के बियाह कइ देई, तो ठीक है, आजे सलोनी के पापा से कहि के तोहरे बिटिया के बियाह खोजवाई था। हाँ, ओकर बियाह कइ के ओका खदेरी था। आ जाता, जाता आगे से हमरे बिटिया के ऊपर कौनो लांछन लगावे के कोशिश करियो या उड़ाई हमरे बिटिया के, या हमरे बिटिया के पीछे बाझियो, तो तुहार और तोहरे परिवार के जौन पियक्कड़वा बाटे, हाँ, दोनों जनी के बोरिया बिस्तर लइके ना खदियार देबे, खदियार देबे, जाने लियो, दिमाग में बैठाई लियो, हमरे बिटिया के पीछे परियो ना, बस बताई देते ना, भुलाई जा तू, हमार जेठान हाओ। अरे हम अपने मनसुअधु के नाते सिर्फ मजबूर है, नहीं तोरे सबका हम कब का खदियार दिए हुआ था ना, तोरे सबका राखे खवाए कौनो फायदा है नहीं हमार, लेकिन तब हम सिर्फ अपने मर्दे के नाते मजबूर है, तब तोरे सबका राखे के पड़त है। इतना दिन से इनका सबका परवरिश करी था, हो देखो हमरे बिटिया का छदरा लगावत इन छदरा, अपने बिटिया के नीक कहतिन, हमरे बिटिया के खराब। इनका इतना हिम्मत पड़ गया है, हमरे खातिन हमरे पतरियम छेदा करत हैं। जे तक अब कुछ कहियो ना हमरे बिटिया का, त मारा मुंह फाटी जाई तहारी, जाने लियो। आ तब बर्दाश्त कर लिया है, लेकिन आगे हम बर्दाश्त नहीं करब, जाने लियो। भुलाए जब तू हमार जेठान हो, जेठान। हे छोटका, हम कुछ नहीं कहब तहरे बिटिया के, बस हमरे बिटिया का बियाह कइ दे छोटका, बियाह कइ दे हमरे बिटिया का। नेकी त जमाना में नहीं है भैया बाबू लोग, लेकिन खैर जेकर बिटिया हुए तै जाना। हाँ, हमें का करे के बाटे, बस हमरे बिटिया के हाथ पियर कइ दिया और हमें कुछ नहीं चाही। हमहू गंगा नहाई ले, हाँ, जहाँ साँझ तहाँ बिहान। दहिजरू पूते के नाते हम मजबूर है। हाँ, नहीं तो कमातिन खातिन हमरो एक ठो परिवार रहत, बढ़िया घर दुआर रहत, हमरो सबके सपना रहा, कुल चूर मुर होइ गया। आखिर हम दिन भर रगड़ी थे, काम बूत करी थे, माजी धोई सैतित बनाए कुल करी धरी थे, लेकिन देखा था छटकाव कैसे बतुआते ही, जैसे लागत हम कुछ करते धरते नाई हुई। इनके सबके ऊपर जैसे बोझ बनी है, मर्दे के नाते मजबूर है, सबके सुने के पड़त है। न हमरहू राब रहत, हमरहू अठू इज्जत रहत, लेकिन हमार घर में कौनो इज्जत नाई बा, कौनो इज्जत। चली छटकनों से कह दे, उन्हों कनों में भनकिया डाल दे, नहीं यही कहिए कि भौजी की जानकारी रहा, लेकिन भौजियो नाई कुछ कहीं सुनिन हमसे, हम बिहान का गलत बन जाओ। लाओ कह दे छटकू से, चाहे विश्वास करिए चाहे ना करिए। देख लो, कहाँ कहाँ है कुल घरा में, कुल के चौवा चांगर के चारा पानी नाई देखात बाटे। हाँ, कि ला पानी दाना दे दे, चारा दे दे, खाए पी लिया, कब से कुल भूखान है। अरे छटकना, का करत हौ? का हुआ भौजी? ये है, तोरे सबका तो देखाई नहीं कि ला चौवा चांगर के पानी दाना दे दे। जब आओ ड्यूटी पे की, तब ई ड्यूटी लागला, चौवा चांगर के पानी दाना दिए के। तोहरे सब ना तनको हमें आराम करे नहीं देबू। अरे नाई छटकनू, अबही, अबही ये तुरंता लेके गए हन पानी और चारा वारा। चरवा खाए के गइया पनिया पीस बाटे। तू नाई देखे ना, इना तो तुहे लागत है कि नाई कुछ के दे सुन के गया है। हम अपने से ज्यादा चौवा चांगर के ध्यान दिए थे छटकनू, तू टेंशन ना लिया करो गाय वाय के। अच्छा, ये बताओ, का करे के आए हो? पैसा कौड़ी मांगे आए होबो, तब भाई बताई देत, हमरे पास पैसा कौड़ी नाई रह गा है। जाओ, ये अपने पियक्कड़ मर्द से मांगो पैसा कौड़ी, हमरे पास नाई बाटे। अरे नाई छटकनू, हमें पैसा कौड़ी नाई चाहिए, पैसा कौड़ी मांगे नाई आई, तू एक ठो बात बतावे आई। अब सुन लेबू ना तो हैरान हो जाबो छटकनू तुहू। कौन बात ऐसा है जौन हमें हैरान कर दी? यह कही था ना छटकनू कि दोनों बिटियान के काहे ना बियाह शादी कई के हाथ पियर कराए के इनके ससुरे भेज दिया जाए। हाँ, इज्जतियो बचा रही और अपन टेम से बियाहो हो जाई, छुट्टियो पाई जावा जाई। का चाहत हो? दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा भौजी तोहार? यही लागे हम अपने बिटिया का बियाह कई दे, ना पढ़िस ना लिखिस, और ऊपर से यही लागे जिम्मेदारियों का हम थमाई दे, ऐसा हम बिल्कुल नहीं करब, जानियो। तू पुराने हालात में जियत होबो, हम पुराने हालात में नहीं जीत है। अभी हमारे बिटिया कौन उम्र बा? अभी 18 साल का हमार बिटिया ही, और तू कहत ही लागे ओकर हाथ पियर कई के ससुरे भेज दे, ऐसा हम नहीं करब, जानियो। भाई हमार सलोनी कौनो उमर शादी ब्याह करे का नाई बाटे। हाँ भाई, ओका हम पढ़ाइब लिखाइब, ओकरे दम पे उ खड़ी होई अपने बल पे, तब आपन ब्याह शादी कहूँ सोचब। अबही सोचब वचब नाई। देखियो हमसे कहियो ठीक है, लेकिन सलोनी के माई से ना कहियो, ना तो झोंटवा उखाड़ ले भौजी, उखाड़, जान लिहू। फिर हमसे ना कहियो कि हमार देवरनिया तोहार मेहररुआ हमें मारा थी। कौन बात रहा जौन हमें हैरान करे आए रही हो, बताओ? अरे भैया, ये दूनो मिला बतुआत रहे तो सुने रहन। हमरे बिटिया से तोहार बिटियावा कहत है कि एक ठो लड़का रहा जौन लल्लन टाप रहा, हमही के निहारत रहा, घूरत रहा, और उहो दियत रहा नंबरवो। जात रहन हम नंबरवा लियन, लेकिन तही नाई लिहे दिए। उ तो कहा हमार बिटियावा रही अहम वक्त पे कि नंबर लिहे नाई दिहिस भैया। बस करा भौजी, अब ओकरे आगे एक शब्द ना निकरे के चाही मुंह से, बताई देत है। इतना बड़ा लांछन लगावत हमरे बिटिया के ऊपर, हाँ? ई कहो कि अपने बिटिया के बियाह के बारे में सोचे हैं, तो ला इनहू बिटिया के बियाह कराई के भगवाई दे। तो हम अभी अपने बिटिया का बियाह नाई करा, जानी। जौन कुल आई हू ना सोच विचार के कहानी बनाई के, तो कहानी अपने पास रखियो। इतना जल्दी तो हम फलाने अपने बिटिया का बियाह ना करी हैं, बताई देत है। हे भैया, तुम्हें हमरे बात विश्वास हुआ चाहे ना हुआ, लेकिन ई सच बात है भैया, सच बात है। आ कौनो बात ना है भैया, हमें बताए से मतलब रहा, ई ना रहा कि बिहान के देखो भौजी जानत रही और नाई बताइन। तो ठीक है भैया, अपने बिटिया के बियाह चाहे करो चाहे ना करो, लेकिन हमरे बिटिया के बियाह कइ दियो भैया, हाथ जोड़ी था, हाथ जोड़ी था, हमरे बिटिया का बियाह कइ दियो, ओकर हाथ पियर कइ दियो, और जाए अपने ससुरे नीके नीक। हाँ, तो साफ साफ ऐसे कहो कि बिटिया के हमरे बियाह कइ दो। ठीक है, ये चाहती ना, तोहरे बिटिया के बियाह कइ दे, तो कइ दी था तोहरे बिटिया का बियाह। आज से हम देखी सुनी था लड़का, हाँ, कइ का निपटाई के भगाई था अपने घर से। लेकिन हमरे बिटिया के बियाह के बारे में बोलियो ना, तारीख से बताई देत है। हाँ, हाँ भैया, नाई बोला। ऊपर से खइबो करो, पहिरइबो करो, रखबो करो घर में, हमरे बिटिया के उड़इबो करेंगे। हाँ, ई पियकड़वा सार नहीं के हमरे ऊपर बोझ दे दिया है, बोझ अपने परिवार का। हमार परिवार कम रहा का कि एनहू सब चलाएन हमरे मूड़ी पे? हाँ, दुनिया भर लेके चलबो करो और एक ठो इनका सब छदरो लगावे हमरे बिटिया का। सही कहली हमार मेहररुआ कि केहू के ऊपर ना तरस नाई खाए चाहिए, तरस खाए के राखेन अपने घर में और यह आज नतीजा हुआ तरस खाए का, देखा भी है। हेलो, हाँ सढ़ुआइन। हाँ जीजा नमस्ते, और का हाल? ठीक बाटे सढ़ुआइन, अपने बताओ। हमारा ठीक है जीजा। अच्छा, का कहते हैं सढ़ुआइन, कौनो बा तोरे नजर में रिश्ता? ये हमरे पियकड़वा जौन बाटे भैवा, पियकड़वा जौन डुडुआला पी पी के हर वक्त पड़ा रहत है, वही जौन बिटियावा बाटी, वही बियाह करे के रहा, तो हुआ कौनो रिश्ता नजर में तो बतौती सढ़ुआइन। जीजा, रिश्तवा तो बाटे, लेकिन तोहरे लायक नाई है जीजा, काहे कि लड़कवा बड़ा गरीब है। लेकिन हाँ, दिल का अच्छा है लड़का, फैमिली अच्छा है, पर रुपया पैसा धन नाई है, तो कहाँ तू जबो वहाँ करे, जब पैसा कौड़ी नाई बाय, धन दौलत नाई बाय, लड़का गरीब है, तोहरे लायक नाई है जीजा, हम तो इहे कहबै। अरे सढ़ुआइन, ऐसे तो हमें चाही, हाँ, ऐसे चाही। जनते बाटे उनके सब बोझहिन हमरे ऊपर। हाँ, अपन फैमिली वैसे नहीं मनई संभाल पावाला, दूसरा फैमिली का कहाँ संभाल पाई? तो भाई, सढ़ुआइन, बोझ हटावे का है तो ऐसे कुल चाही, ज्यादा हमार रुपया पैसा ना लागे, ज्यादा खर्चा ना हुए, तो यह जानो कि बात करो और ये रिश्ता जानो फाइनल करो। हाँ, कहि के हटाई अपने मूड़ से बोझ, बहुत हम परेशान होइ गए हन, मारत हिन जीव कचुआई के धई दिया थिन। तो सढ़ुआइन, वो बात करो, अपन आई तो हम देख जाई था, ठीक है? ठीक है जीजा, जब ऐसन बात है तो हम बात करी था, ठीक है। हाँ सढ़ुआइन, रखी था फोनवा। रखो जीजा। भौजी, ए भौजी, अरे बाहरवा निकरो, काम बात है। का है भैया, का बात है? यह बात है भौजी कि तोहरे बिटिया का भी रिश्ता फिक्स होइ गए। हाँ, एक महीना ठीक ठीक के बाद बियाह बात है, या कैसे जून का है। बिना ठिकाना दे उठा भैया। हम घर दुआर नाई देखेन, लड़का नाई देखेन, आ तू दिन ठिकाना धई आयो। कैसन बाटिन घर दुआर वाले, कैसन है लड़कवा और कैसन है घर दुआर, सब कुछ? सब ठीक है हो भौजी, हमरे ऊपर विश्वास रखो, एकदम का कहली लल्लन टाप घर दुआर हियरे हन लड़का, हाँ, एकदम गजब गजब हियरे हन। अरे तीन तल्ला का घर बाटे, 20 जगह ही जमीन है, खेत बाड़ी है, अकेल लड़का है, बाप महतारी नाई है, लेकिन झूठ नाई कहे के भौजी, तुमसे जो ना तो हम साफ साफ बताई देत है। ई का कहते भैया, महतारी बाप नाई लड़कवा का? हाँ भौजी, बिहान कहीं ना रहे कि कहो कि हमसे बताई नहीं भाई, उनके महतारी बाप नाई बाटे और लड़का लेकिन मस्त है, बहुत अच्छा दिल का अच्छा लड़का बाटे। हाँ, मिल गए हैं न से दिल खुश हो गए। इस दिन ठिकाना कुल दई आए हैं, 21 जून का फिक्स है, 21 जून का बियाह कराओ और 22 जून का बिटिया भगाओ। अरे भैया, ऐसन काहे कहा तो बिटिया काहे भगाए दिया भाई? अरे बिटिया तो दिल में जिंदगी भर रही, आवा जावा करी तो लाग बाजे रही, लेकिन हे भैया, एक बार हमहू के देखाई देता तो ठीक रहत। जनते बाटे ओकर बाप कैसन है, उनसे कौनो मतलबे ना है, लेकिन हमें एक बार देखाई देते भैया तो बड़ा नीक रहत। भौजी, हमरे ऊपर विश्वास नाई है का तुम्हें? ई तो जानो ना, जौन हम करब तौन नीके करब, हम करी था हम, हमरे ऊपर विश्वास रखाओ। हाँ, अच्छा जान के करब, जानियो। और तुम्हें देखे सुने के जरूरत नाई है। हाँ, हम बहुत अच्छा है, सब कुछ बहुत अच्छा। और 21 जून का मंदिर से बियाह हुई। मंदिर से भैया, ऊ का कहत है? हाँ, हमार तो तमन्ना बाटे घर से बियाह करे का है। और तू कहता मंदिर से करे? नाहीं भैया, घर से होई बियाह, मंदिरे संदिरे से नाहीं होई। कौनो हमार बिटिया अनाथ नाहीं है, मानी तो ओकर बाप पियक्कड़ बाटे, लेकिन ओकर महतारी पियक्कड़ी नाहीं ही। इतना नाहीं उ है भैया गिरा है कि हमरे सब मंदिर से करा जाई। हाँ, हाँ, उ तो जनते हन गिरा नाई है, लेकिन तोहार जौन बाटे मर्दा पियक्कड़वा हमार भैया, उ तो दिहे बा ना हमार बिटिया गाज के कि तोहरे बिटिया बियाह में हम इतना रुपया खर्चा करब, घर से करब, तो हमरे पास नाई बा पैसा कौड़ी। इतने कह दी थे बहुत बाटे, क्यों केहू बिटिया के बियाह करे नाई चाहतू, तो हम शुक्र मनाओ कि तरस खाए के हम कह देई थे बियाह शादी, वो इतना बड़ा आदमी घरे, और ऊपर से तो कहते हो हम घर से करी, हमरे पास नाई बा पैसा कौड़ी। भौजी, ई अरमान तो जगायु ना अपने अंदर। हाँ, मंदिर से बियाह होई तो मंदिर से होई, फाइनल डिसीजन होई गा है। अब बिटिया का विदाई का तैयारी कराओ, हम तो अंदर जाइत है। और परेशान ना हो भौजी, अब ई बारे में जिक्र ना होए के चाहिए, अब डायरेक्ट बियाह होए के चाहिए वो मंदिरे से। ठीक है भैया, अब तोहरे सबके हाथे मजबूर है, जैसन सोचो तोहरे ही सबके करे धरे के है, का करे के है मैं। जैसा लागत है पियक्कड़ू हमें बिल्टी दई के गए हैं भौजी, यस कहा थी अरमान रहा। ऐसन लोग अरमान नाई जगावे के चाही, जकर मर्द पियक खाते हुए। हाँ, जैसा कह जाए थे, वही सुरेमन करे बड़ा है। हम तो 1 रुपया ना खर्चा करबी बियाह शादी में, 1 रुपया। हाँ, ऐसा झूठ बूढ़ कह के हम भगवाई देते हैं, बात खत्म हो जाए, छुट्टी मिल जाए जीव के बवाल। हम तो ऐसा झूठ नाई बोले चाहित है, हम बहुत गरीब लड़का है। हाँ, लेकिन एक बात है, हम बहुत मेहनत और लगन से पढ़ित है, हमार नौकरी लाग जाई तो ये जानो हमार दुख दलिद्दर कुल कटि जाई। लेकिन अबही जौन है तौन ये झोपड़ी बाटे, ई झोपड़ी में हम रहित है और तुहू कही झोपड़ी में रहे के पड़ी हमरे साथे, तुहे मंजूर बाटे? काहे कि सदिया के पहिले मिल भेटाए नाई पाए रहू, हम नाई पूछ जांच पाए रहन। तो अबही बताओ, कौनो दियर नाई भा है, शादी होई गा है तो का से, कौनो बात नाई है। अब हमें छोड़े चाहत हो तो छोड़ सकत हो। ए जी, का कहत हो? ऐसन कुल बात नाई बोले के चाही। जानो, अब ऐसन लफ्ज निकालो ना अपने मुंह से जिंदगी में, हम सुने नाई चाहित है। और हमें नाई चाही धन दौलत, हमें कुछ नाई चाही, बस हमें अपन पति चाही। अब पति हमार चाहे झोपड़पट्टी में रहे, चाहे हमें आधी रोटी खवावे, चाहे जैसन रखे, हम वैसे रहब, लेकिन हम अपने पति के साथ रहब। बस हमें मान सम्मान इज्जत चाहिए, हमें धन दौलत नाई चाहिए। हमार पति परमेश्वर हमें नाई चाहिए, बस हमें रहे के तोहरे दिल में जगह मिल जाए, बस उहे काफी है, और हमें कुछ नाई चाहिए। दिल में तो तुम्हें हमेशा रखब हमार धानो, बस यह तकलीफ रही कि तुम्हें हम महंगा महंगा गाड़ी में घुमाए नाई पाइब, महंगा महंगा कपड़ा लत्ता नाई पहराए पाइब, ऐसो आराम में नाई राखे पाइब, बस तकलीफ यह बात ही रही। और बाकी जौन खुशी का बात है, हम तुम्हें बहुत खुश रखब, अपने से भी ज्यादा खुश रखब। जितना हो सपरी उतना करब तोहरे लिए। हम हमेशा तुम्हें मान सम्मान इज्जत दियब, हमेशा हर जगह अपने से ऊपर तुम्हें रखब, अपने सलाखों पे बैठाए के रखब हमार धाना। हाँ तो बस जी, और हमें कुछ नहीं चाहिए, ना महंगी महंगी गाड़ी चाहिए, ना कपड़ा चाहिए, ना कुछ चाहिए, हमें घरो दुआर नहीं चाहिए। बस हमार संसार तो तोहरे में है, तू हमार संसार हो, हम तोहरे ही में रह ले, बस हमारी ये बहुत बड़ी काफी है। बस तोहरे दिल में हमें जगह मिल जाए और हमें कुछ नहीं चाहिए, धन दौलत घर दुआर कुछ नहीं चाहिए, बस तोहरे दिल में जगह चाहिए। अब हमें सब प्यार से हंसी खुशी से अपन जिंदगी बितावा जाए, ठीक है? और अमीरी गरीबी हम नहीं देखित है, जौन भगवान कर्म किस्मत में लिखे रहत है बस उहे मिलत है। तोहार साथ मिल गए, बस इहे काफी है। ठीक है हमारे धाना। बिटियावा के बियाहवा के दिना ठिकनवा धई दिया है सलोनी के बप्पा। हम ऐसन कबो जिंदगी में सोचा नाई रहन कि हमरे बिटिया के बियाह इतना धनी अमीर के घरे बियाह हुई रे दादा। अरे तो मलकिन, हमरे यक्के बिटिया ही, तो हम धनी घरे नाई करब तो का हम गरीबे घरे जाए के पार्टी आई अपने बिटियावा का? हाँ, तुम्हें ऐसा लागत है? अरे हम अपने बिटिया का ऐसन घरे करी था ना, जकरे पास तीन ठो फैक्ट्री बा दिल्ली में और तीन ठो, चार ठो फ्लैट है, हाँ, और ऊपर से गाड़ी घोड़ा महंगा महंगा। अरे बाप रे बाप, सब सेलिब्रिटी हैं, सेलिब्रिटी। बहुत अमीर हैं, इहे जानो है सलोनी का माई। भाग्य जाग के हमरे बिटियावा का घर बियाहवा हुआ था जौन। हमारे बिटिया बड़ी किस्मत वाली ही। अच्छे अच्छे का औकात नाहीं उनके घरे बियाह करे, जहाँ हमरे बिटिया का बियाह हुआ था। हाँ, हाँ, अरे मोरे दादा रे दादा, हमार बिटिया तो राज रची, हमार बिटिया तो रानी बन के रही, रानी, महारानी। हमार बिटिया ऐसन ऐसो आराम में रही कि केहू के बिटिया रही ना होई ऐसन। जैसे लई गए एक जनी के पार्टी आया, नीक भा दादा, 2 साल पहले ना हम भगाई दिहन अपने घर से। गई रही हुई गरीब घरे पट गई, खात वहीं हुई चटनी रोटी, चोखा रोटी। हमारे बिटिया, अरे दादा रे, रसमलाई, खोआ, मिठाई, अरे बाप रे बाप, काव खाई उ तो कौनो पता नहीं रही। नौकर चाकर अलगे लाग रही हमरे बिटिया के आगे पीछे। हुक्म लगाई हमारे बिटिया, हुक्म। हमरे बिटिया का तो किस्मत करम जागी गए, हाँ, जागी गए हमरे बिटिया का किस्मत या करम, सलोनी का बप्पा। ऊपर से हमरा सब माले माल होई जावा जाए अपने बिटिया के पीछे पीछे। हाँ, हाँ, सलोनी के माई बहुत धनी है, तो बहुत धनी है, हद से ज्यादा धनी है। और जानते हो, जौन ये क्रीमिया लगावा जात है फेयर लवलिया, वहू का फैक्ट्री बाटे उनके घरे। तब जल्दी से चट मंगनी पट बियाह कइ दे अपने बिटिया के, जौन की उछते ना पावे। हाँ, ना उछट उछट जाए तो दिक्कत होइ जाई। अतना नीक घर ना अब हियरे पे ना मिली, और दानो दहेज दिए पे ना मिली। अतना नीक घर हमरे सलोनिया का मिला बाटे। किस्मत के बहुत अच्छी बाटी हमार सलोनिया, बहुत अच्छी। अब हमहू ऐसन बियाह करब ना कि केहू जवरवा में ना करे हुई। चाहे तो ओकरे खातिर हमें एक ठू दू ठू जरे जमीन हटावे के पड़ी, एक आध 2 बीघा खेतवे हटावे के पड़ी त का से, लेकिन ऐसन बियाह करब, ऐसन बियाह करब कि लोग देखते के देखते रह जइहैं। हाँ। ठीक है हमार सलोनी का बापा, चली अब हमहू शादी बियाह के तैयारी में जुटी जाई। हाँ, हाँ, जाओ, आधार कार्ड ले लियो और निकाल लियो 1 लाख रुपया। हमरे बिटिया का जौन चीज लिया दिया, कुल ले धई लियो, क्रीम पाउडर से लेकर मेकअप सेकअप, कपड़ा लत्ता, कुल चीज ले दियो बिटिया खातिर, ठीक है? बस विदा करे के रहा है। ठीक है सलोनी का पापा, जाई था तैयारी में बाची था बिटिया के। हे जी, हम तुहे कैसन लागी थे? सब अपने गौने में लहंगा वहंगा पहिर के आवत है, साड़ी वाड़ी पहिर के आवत है, लेकिन हम जींस टॉप पहिर के चली आएन, काहे कि तुम्हें पसंद है, सुने हम जींस टॉप बहुत पसंद है। तुम्हें बुरा तो नहीं लागे ना, छोट छोट कपड़ा पहिर के हम आए हैं? अरे का बात करत हू, चाहे तू छोट कपड़ा पहिरो, चाहे यसे छोट कपड़ा पहिरो, हमें कौनो दिक्कत नहीं है। तुहे जौन मन कहे तौन तू यह घर में पहिर सकत हू, या कौनो रोक छेक नहीं है। फुराई जी। और का, यहाँ 1 मिनट के समय नाई है कि केहू के हम पहिरब ओढ़ब निहारी देखी, तो कौन फर्क पड़े वाला है, चाहे छोट पहिरो चाहे बड़ा पहिरो। वक्त नाई है। और का, हम बहुत बिजी आदमी है, हमरे पास 1% टाइम नाई बाटे, और वही वो टाइम नाई है। जौन तुम्हारा खाए पिए के मन कहे, जाओ तू डायपर ले लियो, ओकरे बाद में जाओ कपड़ा लत्ता जौन लिए दिए के हुए, और कुछ खाए पिए के चाट चाउमीन जैसे फुल्की समोसा कुछ भी खाए के मन हुए, डायपर ले ले जाओ, हर बार खाए पी के चली आओ करो। हमें ना अगोरियो, हमें अगोरबो तो कुछ ना पाइबो, ई जान लियो। और हम जाए बा, हमरे पास 1 मिनट का समय नाई है, हमार दोस्त लोग बुलावत हिन पार्टी करे का, तो हम जाई थे पार्टी में, ठीक है? रात बिरात होई तो हमें अगोरियो ना, सूत जायू। ई का कहत हो, आज हमरन के सुहाग रात हुआ, और तू जाता दोस्तन के साथे पार्टी करे? ई का कहत है तू? आज जौन कही तो तौन कान खोल के सुनो, ज्यादा तोहरे हम बस में नाई हन, ठीक है? बियाह नाई भा कि तू हम अपने बस में करे लागियो। अपन बताई दिया हन, जौन जौन बात है, जाए खुए, खाए खुए, खाए आयो, मन हुए घूम टहरी आयो, नहीं तो अपन आई के चुपाई मार के सूती हो, हम अगोरियो ना, बस बताई देई थे। और हमरे पास टाइम ना, हम चली थे। हाँ, बियाह शादी भय नाई कि अपन मर्जी थोपे लागी, जैसे इनके हम बांधे बनी जावे, ई तो बिल्कुल भय नहीं सकत है। चली तो दोस्तन के साथे पार्टी करब और अच्छी अच्छी लड़किन से दोस्ती यारी करबे, ओकरे बाद में बियर सियर पीबे, तब फिर कहूँ आइब रात बिरात, अबहीं तो आइब नाई। हे बाबा, तू हमार कैसन जगह बियाह कइ दियो दादा, ई तो एका तो कौनो चीज से मतलब ही नहीं है। हाय रे मोरी मैया, हम तो सोचे रहन कि कोई चीज के सुख पाई, धन दौलत रहे कौन फायदा जब मर्द के सुख है ये नहीं है। तब हमार तो किस्मतिया फूट गया रे दादा। अरे छोटका, ये हमारे देवरू, कहाँ बाटे हो? अरे निकरा दोनों जने। ए छोटका, अरे बहुत बड़ी खुशखबरी लेके आई हम। आओ। देखा भैया बाबू लोग, आज आए के हमार मौका। हमरे बिटिया का गरीब जान के घरे थोपी आए रहे। हाँ, बियाह कई दिए रहे इतना गरीबे घरे कि काव बताई, लेकिन हमार दामाद इतना लायक रहिस, खूब पढ़िस, खूब लिखिस, आज ओकर नौकरी लाग गए। 1.5-2 लाख रुपया महीना कमाई, महीना। और ऊपर से हमरे बिटिया का नौकरी लाग गए। हाँ, मक्के पे चक्का। अब दोनों जने से कहब अपने देवरू और देवरान से, तब अब चौन्हियाई जाई मुड़वा मन का दोनों जने का। हाँ, आज हमरा मौका लौटा, हमरा उ। हमार अभागा रहा किस्मतिया, लेकिन हमरे बिटियावा के किस्मतिया अभागा नाई रहा। आज भगवान सुन लिहिन, आज हमरा सुन लिहिन। भैया बाबू लोग, हमरे बिटिया किस्मतिया चमक के चमक। का हो भौजी, का हरदम चिल्लात रहत हू? कौन खुशखबरी लेके आई हू? हमरे घर से जाए वाली हू का? ऐसन काहे कहत हो भैया? काहे हम घर से जाबे? बियाह शादी कइके आए रहन, ये घर में हमरो हिस्सा है, ये घर में तहरा हिस्सा है। तब कौन खुशखबरी है? रोज खुशखबरिया तो सुनावे लियो। अरे खुशखबरी ई है कि हमरे बिटियाओ का और हमरे दमदो का नौकरी लाग गा है, नौकरी, वो सरकारी। ई देवरनिया हमारे रोज हमरे जले के नीमक छिड़कत ही। देखो ई है, अपने बिटिया केतना रजवाड़ा घरे बियाह करे, आ इनका बिटिया का लइकन गरीबे के पाट दिहन। अब आज दोनों परनियन का नौकरी लागा हुआ सरकारी, अब तक कुल राज रजी है, दोनों मिला कमाई है, खाई है, मौज मस्ती से जिंदगी आराम से जी है। आ तुम्हार बिटिया के देखो, अन्ना करोड़पति किया लई गए कहे करे, लेकिन हमार बिटिया सुख में नाई बाटी। तो ये धन दौलत रहे कौन फायदा? ये देखो, करम किस्मत कुल उल्टा पुल्टा भई गया। इतना कुल धन दौलत दिहन, इतना कुल दर दहेज दिहन, लेकिन कत्थू नाई रह गया आज कत्थू में। का हो देवरू, ले गए रहे हमरे बिटिया के गरीबे दुखिया के यहाँ पाट दिए रहे हो ना? का कहते हो? अरे 3 तल्ला का मकान है, 20 बीघा खेत है, अरे बड़ा धनी है, और महतारी बाप नाई है, बहुत बहुत कुल बातें कहे रहे हो नहीं? और खूब लंबी लंबी गाड़ी है। तोहार बिटियावा राज रजी राज। तोहार देवरू हो, तोहरे मुँह का तो जानो भाखा लाग गए। हाँ, वह टाइम भले नाहीं रहा हमरे बिटियावा का कुछ, लेकिन आज, आज हमरे बिटियावा का होइ जाई। जब दू दू मिला नौकरी करिहे न सरकारी, तो अइसन कउनो चीज नाहीं रही जौन घर में नाहीं होइ जाई, जाने हो देवरू। अब हमहू चली पूरा गांव भर में ढिढोरा पीट दी। हाँ, खुशी मनाई, हमरे बिटिया और हमरे दामाद के सरकारी नौकरी लाग गया है भाई। अब कुल दुख दलिद्दर हमरे बिटिया के काटी जाई। हाँ, अब हमहू का नाई झनके के बाय। बहुत जिंदगी भर परेशान भएन अपने बिटिया के पीछे। आज ओकर दुख दलिद्दर जानो कटी जाई आज से। आज से ओकर खुशी का टाइम शुरू। मैं चली, मैं चली, खुशी मनाने चली, मेरी बेटी की सरकारी नौकरी लगी, मेरी दामाद की लगी, मेरी बिटिया की लगी, वो तो खुशी खुशी अब नौकरी करने चली। मैं चली, ढिंढोरा पीटने चली, कोई रोके ना मुझे, मैं चली, मैं चली। उछिंद गाड़ू, कैसन लड़िका हेरे रहे हो? गरीब दुखिया तो हेरे, लेकिन अंगूठा छाप नाई हेरे का है। बताओ ले हा, हमरे बिटिया केतना धन दौलत प्रॉपर्टी होते हुए भी हमार बिटिया ना खुश ही। आ ई एकर भतार काटी के बिटिया एतना दुख दलिद्दर है, क्या कइके भी एतना खुश बा। ई बताओ ले हाल, आज दुनो के नौकरी लाग गए, अब उन्हें खुशी खुशी जिंदगी बितइहैं। अब कुल चीज का ऐशो आराम में जियैं, और ऊपर से प्यार मोहब्बत भी दुनो जने में बाटे। बताओ ले हाल, गरीब के दिल और बड़ा हुआ था, इतना प्यार से रखा था, इतना प्यार से रखा था। ये 2 साल से देखी था, इतना हमारे बिटिया सुख में नाई बाटी। का करी, हम बहुत परेशान हैं। अंगूठा छाप नाई हेर पावत रहे, दहिजरू पूते, तो यूं खन कई गाड़ दी, अंगूठा छाप नाई हेर पावत रहे, ओ भतार काटी खत्ती। अरे ललका, अब का बताई, इतना गरीब, इतना गरीब कि ओकरे रोटी तक एक जून का नाई आटत रहा। हम कहे न लई जाई, यहाँ कह दे, हम्मा का लाग कि ई इतना होशियार बाटे पढ़े लिखे में। अब हमें नाई मालूम रहा, नहीं तो हम नाई करतेन। अब हम जानी कि गरीब दुखिया है, जिंदगी भर झनकिहैं, बिना खाए बिना पिए मरिहैं। हमरे किहाँ यहाँ मांगे चुंगे हम मजा लियब, ये कुछ सोचे रहन। अब हम नाई जाने रहन कि एकर सरकारी नौकरी दुनो मिलन का लागी जाई। अगर नीके जनतन त काहे जातेन करे हो, ललका? ऐसन कौनो बाते ना है, खराबे जान के करे रहन, खराबे। लेकिन अब किस्मतिया करमो में ओकरे इहे कुल लिखा रहा, तब अदबदाई के आइ गे सामने। मम्मी, पापा हो। ये हमार बिट्टी, यहाँ कैसे बहिनी? ते तो अपने ससुरे रहे ना? मम्मी, हम अपने ससुरे से भागी आयन। ऊ काहे बिट्टी? ऐसन धन दौलत रहे मम्मी, कौनो फायदा नहीं है जहाँ प्रेम ना रहे। वो घर में हमें केहू धुरिया बराबर नहीं जानत है, केहू नहीं मानत जानत है, केहू कौनो बिन फर्क नहीं पड़त, हम रही चाहे ना रही। बहुत घुटत रहन मम्मी, यही से भागे आए, भागे आए मम्मी, भागे आए। आज भैया बाबू हम जान गए, जैसी करनी तैसी फल। आज हम धन दौलत ना देखे होतन, लड़का देखे होतन, चाहे भले वो गरीब रहत, तो आज हमरो बिटियावा सुख में रहत, सुख में।